छेड़ी बोकरी कबूतर है भैया बिकाऊ। अबे पगला है का यार? गाय भैंस खरीदे आया कि छेड़ी बकरी कबूतर खरीदे? तो बकरी उकरी खरीद लेबा, कुछ हो जाए। कैसे कैसे लोग अच्छा, नहीं, भैंसिया खरीदे, भैंसिया, चला, चला। दिमाग साले के कान कहाँ कहाँ चला दिए थे साथे। भैंस तो गाय बिकाऊ। भैंस गाय कहा यार, तू तो एकदम गइयो लेबा का? और का, दूधवा गइया ना देत का? अच्छा, हम कहे भैंसिया के लेबा। गाय भैंस आ भैया बिकाऊ। हाँ हो, बिकाऊ है, भैंस लेबे? अरे, तेनही के इंतजार है, चला, चला, चला जल्दी। ये घर आया का? हाँ, हाँ। कहाँ, हाँ यार, देखात ना आया। अरे, चलबे अंदरवा बैठे नहीं जानता। जानता अंदरवा बैठा हुई है। कहाँ है यार, चाहे अंदरवा बोलाए तहीं से। देखात, देखात ना आया है यार। बहुत तेज भूख लागी है यार। भूख लगी है? जुगाड़ लगावा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए, मार के, तेरी बहन का। भूख लाग गया ना, ना चढ़ी। देखत रहे कि आवे ना। ए, ए, अरे, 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 क्या है? कहाँ पे है? अरे, अरे यार, इतना मेहनत तरबूज लगाए है, ऊपर का चढ़ा जाता, भैंस खरीदे है तरबूज हमार। अरे यार, इतनी देर से बुलाओ तो का करत रहे भीतर में घुस के तू? अब भीतरा में रहे, वहीं से तू चिल्लाता हुआ रोडी पर से, आवे में देर ना लागत का हो? अब ओकर भूख लगी है, पका है, तोड़ जात है, खाई लेत का भूख लगी है, व्यापारी है, पैसा से खरीदा कहाँ हुआ, हमरे यार मुंह मिला है। कितना लेबे यार तू भैंसी, कहाँ बतावा, कितना लेबे तू, कितना लेबे? तू ही हिसाब कर ले, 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 नहीं दे दे। दलाले तो हो यार। के के दलाल कहे यार? के के कहे? के के कहे दलाल? कहाँ चढ़ा आवत है यार तू हमरे ऊपर? दलाल उलाल ना कहा कर, समझे? एंकर तू कहाँ बेचवाए जोन तोके दलाल कहत हैं? उहे तो यार बतावा। का तोहे लूट लेहन जोन दलाल कहत है? अब भाई भैंस खरीदी है, ओकरे बाद जोन ज्यादा पैसा ली है, दलाले तोके पैसवा लेबे का, हम लेबे का यार, हमका देबे? तो कह दे, भड़वा करब, गड़िया आए, उ सब न ले का? फिर ये वैसे पैदल लेके टुक, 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 टुक निकलब, का बतावा? पहला नंबर, दोनों जने समझौता कर लियो कि के पहले बोले कि बाद में बोले। आप तो साला चूतिया है, पहले न बोलत रहत जहाँ जात। अरे यार, ऐसे बेइज्जती ना करियो। अमरूद का, अमरूद अबहीं तोड़ ले, अबहीं ना आई तो 5 मिनट लागत तोड़े में। बैठे उठे के देबे कि ना देबे, ऐसे खड़े रहा। हाँ भाई, यही खड़ा रहे, यही। साला अपने सब बहुत हल्के में लेता है यार। जा इधर रुपया देखौबे तब हम पैसवा के रेटवा बढ़ा दे भैंसिया का। लाखन रुपये के धंधा हम सब रोज करी थी, बतावा ये का जाना है? देख के ना तो यार, वो कहा रहता ले। है। बैठा। कुर्सी की जगह बाल्टी ला दी हो। बाल्टी बैठे के दे देता है, ये बहुत है, तो का भाई, वहाँ सड़क के तरई दी है। देखा बैठे हो। ये साला चूतिया है यार। अरे, तब है बाल्टियो नसकान कइ देबे, हाँ, तुहे बाल्टियो पैसवा लेबे। देखियो, ई। बस वही बाल्टिया कहाँ से लाए रहे हैं? अब भाई मान लिया, ऊपर भाई छत्ता लगा रहे हो एक है तो। अब भाई ऊपर एक ही भाई ढप्पा लगा रहा हो ना, तो भाई पदते तो भाई फिर इधर उधर होत ढक्कन। का समझा यार तू? अरे तो यार भाई बाल्टी टूट जाए तो मैं नसकान ना होत। आपन बाल्टी ले। ई बाल्टिया, ई बाल्टिया। नाही, खाला जी घर है। दूर पिल्ली की बाल्टी यार, तू बतावा देखा कैसे पलट जाती है। थमत क्या है? चला अच्छा, फालतू ना, चला, चला, चला भाई देखो, चलो। बैगन। कैमरामैन जल्दी फोकस करो। कहाँ? हम तो काट के खवाए हुए। हाँ, तोरे बुआ कर मुँह देख के खवा दे भाई, यहाँ, यहाँ। यार, ये तो अपने बुआ के ऊपर चढ़ाता है। कहा तो डाल दी मुँह में लठिया। का कहा? कहा थे भैया भैंसिया दिखाई दे। थोड़ा यार लड़ा ना, लड़ा ना, चल, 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 चल दिखावा। बात हमसे ना है। गटैया कस गए भैया। दहा जना मर जाए, केस हो जाए यार, समझते ना तू। हमरे आजा ज्यादा लड़ाकू नहीं है भाई, तू जान ले। लड़ाकू हल्के में न लिए, हल्के में एक चून न ले। हमारे आजा बाबा इतनी बड़ी बड़ी तलवार रखे रहे हैं। हाँ, तो का रखे है कोठरी में का? सुना, हमरे हियाँ ऐसा डंडा रहन ना, हियाँ से अगर खोद देत रहन ऊपर, तो बारिश होए लागत रहे, समझे? तू बतावत हा अबे। कहाँ रखत रहे? कहाँ रखत रहे? हाँ। अरे खड़ा कर देत रहे, आसमान में टंगा रहे सर। अरे तो फिर आवे के रहा, हमरे दादा के हवेली में रख दे के रहा। इतनी बड़ी हवेली बनवाए हो, हम डंडोए मारे। अरे राजू, पूरा गाँव वही में आवा था, रहा जब बारिश में। ई नान के भाई बढ़िया दिखावा था भैंस कह के। देखा, लवलीन बच्चा है, हरियाणा का। बच्चा, बच्चा नहीं खरीदी हम तो भैंस खरीदी थी। भैंस? और का? हमारे तो हाँ औकात ही जनाती है बच्चा खरीदे ला, बच्चा देखा। हल्के में न ले हा। हल्के में लेता है का? देखा था? अरे, देखा था कावा? कावा? देखा पहले ध्यान से। शाबाश बेटा। मत सेब बना है। वह तो एक डिमांड खाए वाला सेब ना समझा। हाँ। चलावे वाला सेब है, चलावे वाला। तोरे मौसी गवन लगी है। शाम के मुहना में घाटा था। नहीं, चला पहले और धंधा करे या निकला है कि लड़ाई करे निकला है? बताओ बे, कुहिन। अरे यार। भैंस देखाउबे कि बकरी देखाउबे आई? एक मिनट, एक मिनट रुक जाओ। ना यार, ई आटे भैंस। मारे तना नहीं, मार दे, अतिया बाहर निकल जाए। अपना सब भैंस मार दे। अरे यार, अबे नवा नवा व्यापारी है, कबे इतना झंझट हो गया यार भाई, देख ले, चल दी 2 मिनट। बतावा का कीमत लेबे ई बकरी जैसे भैंसी के, बतावा का कीमत लेबे? 1 लाख। यार, तू जा, तू जा। पहले लाठी डंडा रख दिया यार, वहाँ दुरिया। अब भाई जान ला, हमार भैंस बमक गया, तू तुराई जेते पकड़े बे। ई लाठी डंडा न कहा। व्यापारी होबे तो अपने घरे का। ये हमारे सब की इज्जत या टका नहीं रख सके। इज्जत तो जेब में रखी गया का? ये अगर भाई पकड़ी, अगर गिर गया हो, तो कहीं मार के लत्ता करी, ना देखे। तू सब ना लाई पकड़ू, ना, चल, ना, ना, चलो। भैया, भैया ले, भैया। नहीं, चलो यार, अरे चल। यार, भैंसिया सही तो है, दिखा। नहीं, चला यार। ज्यादा दाम ले ले। चला, पहले यहाँ से निकलो। अरे रुक जा, काहे? चला यार। अरे गुस्सात काहे का रे? अरे गुस्सात काहे का भैया? का लेबे भैया? भैंसिया का लेबे? 1 लाख रुपया में सिर्फ 5 रुपया कम दे दो। लेकिन 1 लाख में 5 रुपया कम? हाँ। बहुत महंगी भैंसिया तो है यार। अरे तो 10 रुपया कम दे दे। अब बैठत बताई, एका हम देब जानत है कितना? हाँ। 9,999 रुपया देब। अच्छा। हाँ। सेल लगा है का? का यार, जौन देखत है जैसे है, वही हिसाब से दाम लगाए है, और का? आजकल के जमाने में बकरी नहीं मिलत 9,999 में। चड्ढी बनियानी ना समझाए का। चला तो ओकर 3,000 में दिया है। हाँ? बकरी चाहे 9,999 में। अरे तू हमका चूतिया ना समझो, बोकरी ना चाहे, हम अपन भैंस बेचत है तो का बोकरी के लगी है। तू तो कहा था बोकरी ना मिलत 9,999 में। कितनी बोकरी चाहे बताओ, हम देवाई दी। अरे यार, फिर फालतू बात बोलियो, हमें भैंसी ले को ले, नहीं तो मैं घर से उठ निकल चलो। भैंसिया यार पसंद दिया, दाई दे हमका ठीक ठाक रेटवा लगाई के। चला ठीक है, 30 रुपये कम कर दे। यार, हम तो ये समझे है का? लंठ हा, तब तो इतनी देर से पगलवाया, हाँ? 20-30 रुपया, 1000-2000 के बात करे, मैं 20-30 रुपये कम कर दे। अच्छा, 1 लाख में हमका 40,000 कम दियो बस। 60,000 उजार न दे पाओ भैया, तो का हम एक दाम बताए दी, 20,999 रुपया दे दिए, 21,000 में 1 रुपया कम। अब डबल हो गया, अब उससे ज्यादा ना दे। ठीक है, ले लो, लाओ पैसा दो। पैसा ऑनलाइन डाल देते ही ना, लावा। हाँ, लावा। स्कैनर पे। नंबर बोलत हो, लिख लियो। नंबर तो यार पढ़े ना, हम कहाँ से लिखा? 9935, लिखो, लिखो, लिखो। अरे, आपन मोबाइल पे। हमार वाले जौन दादा रहेन, उन्हें चलावत रह गइन, छोड़ देन। यार, जरा फिर से समझ लो, केका पैसा दे का है, केका दलाली करे का है। अरे यार, इनका हम फालतू में अपने साथे लिए आए लीने यार, सारे के। घूमत रहन, हम कहे, "चल बे, सिखाए दी," सीखते ही ना आए है साला। तो हम दोनों जने फिर से समझ लियो, केका पैसा दे, केका दलाली करे का। दलाल, दलाल बार बार ना बोला ना भाई, मार वो दे, मूड खराब है। तो यार, पैसा दे, भैंस ले ले ना, जा। अच्छा, कौने हिसाब से तू दलाल इनका कहा था? कहा तो हाँ, लग गए दलाल कहा था। अब एक दांत सुन ली, अब ना सुने, अब किसी कहावत डाल दे मुँह ना में। चला यार, ये पैसा डाला, चली। नंबर लिखो, नंबर। भैंसिया दे दे, घर से जाब डाल दे ला पैसा। मोबाइल दे। अरे दादा, अपने जो ना बहुत बड़ा जनता है यार। बतावा नंबर। 9935। और? तमाम 032। तमाम 032 तो ना आए हैं। अरे तो हमरे पूरे गाँव नंबर ही है अटे। गाँव के नंबर देबा का आपन देबा? अरे तो यार, एक ही नंबर, ये सब पूरा गाँव वाले चलावता है। ओसे सौदा उदा न पट पाए यार, लागत है। अच्छा, कहा थे? बैगन। भैंसिया दे दे, घर जाके पैसा भेज देते हैं। या बा। अच्छा, नंबर एक बार और बोला यार। 9935। हाँ। तमाम 032। अच्छा, ये तो लंठेश बाबा दिखावत है यार। तोहार नाम लंठेश बाबा है का? सेकंड बाबा, सेकंड बाबा। दे न पउबे। जा, जा। चला यार। आपन इज्जतवा लैला, ई सब आपन इज्जत है, चला। जा, जा, निकरा। अरे जा दे, गरमात का है का? जा यार, यहाँ से जा। आओ, रसियम खोल ले जा तू। तोहरे दादा ना आए पइहे जौन लग्गा रखे हैं। ऐसे तोहरे दुआरे ठेला ना, ना मार देब डंडा बहाई के। ए भाग, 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 दौड़ाया, भाग।